ससुआ। बतावा ले। ई हाल बा। जिंदगी बर्बाद करे हो ना, तोहरे मोट मोट चूड़ा चलिहैं। बेटी, खोल के बोल, बताओ। हाँ बुआ, का भा? अरे तोहरे बुढ़ऊ, अरे हमार बहस के यहाँ चल, ओकर बताओ कैसे कौन बात गया, निकल जल्दी। अरे हम ना जाबे, तू बतला ले। नहीं चलो बताई, इले पे चला। जौन होए तो और करा, जब खर्चा पानी न देबे, जब होए तब उरियावत रहबे, भैया देबे, कहाँ जाए? का दे, खानवा निकाले लावा, खाइ लेता हूँ। चूरा घरे ही जा लइके आपे खाइ ले, देबो अब ना। केथक तू आग भया? दिन भर खट के हम आवत ही, मेहनत के तुहन के है का? हाँ, हमहिन मेहनतिया करें। कुछ भी, कुछ भी। हमारे यहाँ ऐसा ही होता है। रोला जमाना है। मेहनतिया करके आवत ही और बोला। अच्छा, मतलब दिन भर 2000 ईंटा उठाए के हम आवत ही, मेहनत तू करे, आ घरे में बैठे बैठे सारी थकाइए तोहरे में लाग गया। उठाए होबे ईंटा, हमसे का मतलब, हम आज कुछ जानित ना है, हमका 10,000 रुपया चाही, चाही, आज का आज चाही। हाँ। मतलब हम 500-600 रुपया कमात है, तोहका एक दिन में हम 10,000 रुपया दे तब। हमसे ऐसे ना मतलब है, तू कितना कमाता, कितना ना है। तू यह जिंदगी भी ये कमावे 500-600 और तोरे, और आगे कमाई तोहर बढ़े ना, इतने समय पूरा उरा होत ना। तो तू देखत ना ने कमा के लायक तोहका देता है, तो कई हजार हम घर अंदर एक जोन तोहका 10,000 देबे। ऐसे हमसे ना मतलब, चाहे ऋण काढ़ा, चाहे कर्जा काढ़ा, चाहे कत्ल कइके लावा, चाहे मर्डर कइके लावा, चाहे ऋण कर्जा लावा, हमका चाही 10,000। का बा मार, तू सब किचाहिन करे यहाँ, रोज को रोज किचाहिन करे यहाँ, हैं? इनका 10,000 रुपया चाही, बताओ कहाँ से लेके आई हम? का करिए 10,000 रुपया? अभी नहीं पूछा। कमाई के लाए के सारा पैसा इनका देत है, जौन मान ल्या पावत है, हमका देते ना। तबो तो इनका कम बाटे। मार हमका पैसा दे देता है कमाए के, 10,000 रुपया मांगत है, इनके निकरतो बाटे। अरे 10,000 रुपया दुलहिन का करबू तू? अरे जरूरत है। कौन जरूरत क्या है, ओका बतावा हमका। ना बताओ भाई, हमका जरूरत है बस। घरे गार्जियन है ना, तो कुछ बात बनत है कि ना? अरे हमहू के जाने के चाही कुछ। हम तोका जानी थी। हमका जाना तू, फिर सबर करे रहा, जौन तोका जरूरत लागे हम चलब खरीद देबे, लेकिन हम 10,000 रुपयो भाई तोरे हाथों में ना दे पाउब, बस सीधी बात यह है। चला ठीक है, ना दे पाउबे जिन द्या। हाँ। लेकिन ढेर के हमसे लेक्चर ना करा। अरे हमसे ज्यादा चढ़ के जिन बोला का जान लो बाबू के सामने। हमार जौन मन कहे उहे करबो करब। अरे तू जा, जौन मन कहे करा भैया, हमका धमकी ना द्या। हाँ, जा ठीक तू है। ईंटा पाथर ढो, समझ में आई, और का करबू तू? तो पता चले का करत ही का ना, बाद में। चले जा केहू के हम धान लगावा, गेहूं काटा, तब फिर समझ में आई। वो तो पता लागे। हाँ। चिंता जिन करा। तू हमका पता जिन लगवावा, जा। हाँ, ठीक है। जा। तोहिन सब नरक करे है का जान ले। हम का नरक किए हैं? ऐसे चार चार मारत गरियावत रहे तो जौन आटे हमरे कान ऐंठत रहे। इनका कहूँ। अरे तो हम कहत है रोज मारत गरियावत रहबे, कतौ भाग जाए, ओकरे बाद गाँव में बुराई होए, का मतलब निकरे? का हम बतावा। भाग गए तो हमका मेहरारू न मिली है, का तू बतावा? धरी बाटी ऊपर मेहरारू धरी, यहाँ चला जाए, ले जा, दे, जा, 10,000 मांगे, 50,000 मांगे, दे तो, जा तो। होते हैं जल्दी। हेलो। Hello, hello. Hello. हाँ। हाँ, कहत ही? हाँ, हाँ। जानता है, हम रहब हम ना, हम आज के आज आवत ही तोरे लगे। अरे पगलान, यहाँ तू टाइम देखा दिहा, रात के 10 बजत है। हमसे बजे उजे से नहीं मतलब है, हम कुछ ना जानी, चाहे 10 बजत हो, चाहे 11, चाहे 12, चाहे 1, लेकिन हमका अब तोहरे लगे आवे का है, त आवे का है बस। दिमाग ना खराब करा, गाँव देश में का कहे तोका, रात बिरात हम जाब कहाँ, कहाँ लिया जाब तोका, पगलानी यहाँ। अरे सबेर हो जा, कौनो प्लान बूझे कि बस ऐसे तू बस्ता उठाओ, झोरा झंडी भरा अपन निकल ल्या। अबे तक का तोहू लंबी चौड़ी हाँकत रहे, अब जब जौन आटे नौबत आई है, घरे से निकरे के हम पूरा प्लान बना चुके ही, तब तो कहत है कि जौन ऐस करबे जिन करा। अरे हमका कुछ पता हो चाहिए। अच्छा चला ठीक है, सुना, तोहार केहू आरी बगल नजदीक के कौनो रिश्तेदारी होए तो वहीं टिक जा, हम सबेरे देखा जैसे होए तोका फोन करके हम बतउबे, वही हिसाब से तू आऊ, ठीक है? अबहीं मान ले तोका बोला दी दुइ ठी गदेला, वहाँ कैसे का मैनेज करबे हम? हम एक गदेला के लेके आउब, बड़का एक ना लेके आउब, छोटका एक लेके आउब। ठीक है। और सुना, कतहूँ आरी बगल रिश्तेदार हो, ठीक है, हम तोका सबेरे हुए वहीं लियाई ले, फिर अपन परदेस निकल ली, ठीक है? चलो ठीक है फिर। हाँ, लेकिन अभी कुछ आवे प्रयास ना करा हमरे की, नहीं दिक्कत खड़ी हुई थी बहुत बड़ी। चलो ठीक है, लेकिन बाद में धोखा ना देहा। नहीं, नहीं, हम पता चला कि हमका देहे यार, पढ़ाई हमार जितना खर्चा हुआ था, बहुत रहा, तो अपने मन से तो कमाई सारा हमका देत रहो, तोका धोखा दे भला हम। हाँ, तो उहे कहत ही कि मतलब बहुत सोच समझ के कदम उठावत ही तोहरे भरोसे। देख लिहा कि कुछ गड़बड़ाए ना चाही। नहीं, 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 कोनो दिक्कत नहीं है, तू बिंदास रहा। ठीक है, हम रखत ही, हम निकरत ही फिर। ठीक है, ठीक है, आराम से आओ। ठीक है। खाली ना है, खाली रहबे करी। कहिहैं हम इतना कमाई थी, इतना कमाई थी, इनके कमाई से हमका पूरा पड़े, एको देत हैं। मैं तो बा। काम भरे के मिल गया। 2000 रुपये, 2500 रखे हैं, जैसे लेना था कि बड़मनाई हो गया। साला, इहो न पउबे बच्चा। जात तो है ही, लेकिन सफाया करके जाबे है। भाई, ओ माँ करेजा, माँ करेजा, आवा चली। अब हमका तो कहे घरे ना रहे भाई बेटा। हमार भाई ने तो अपने करेजा छोड़ के हम ना जाबे। जहाँ जाब अपने करेजा को लेके जाबे। हाँ, तो वो हमको बहुत दूर अब ना सबेर हो गया। अरे, 7 बजे तक ना तो केहू हमका उठावा यार, ना घरे केहू उठबई भाई। अरे भैया, दोपहर हो गया यार, उठत जाबे। कहा जनी का करत यहाँ, बतावा ले। 7:30 बज, ना उठावा आई, किमाड़ा बंद के बंदे परा बा अभी तक का। बतावा, इनहू जगह पर एक एक लक्ष्मी यहाँ हमरे घरे, बतावा, यही बरे की चाहिए होत है। अरे लक्ष्मी उठबो, 7:30 बजत है भैया। अरे कहाँ गई भैया? अरे बिछौनों में खाली है, ना लड़कवा बा हमारे, ना रही बाटे। कहाँ चली गई, ना हम इनके जगाई। देखे दुआरो बाबू पूछी तो। बतावा ले, दिशा मैदान से हम लौट गए, देखत है अब घर के बनाई के उठबे न भाई, हैं? बतावा, ई समय आटे, हैं? इनका सबको हम का बताई, इनके सबके कैसे बीते, हमरे समझ में ना आवत है। अब हम इनका सबके कितना हम समझाई, हैं? का हम बताई कि इनके सबके मत मार गया है। और बाबू? का? हाँ। का कही? हाँ। वो कहाँ गा उ आर्यनवा, ओकर अम्मी ना दिखात बिया। अब हमका का पता है कि कहाँ जानत हुआ गई, तोका ना पता बा? नाहीं, हमका केउ उठवाई ना आया, हम रोज उठावे के लखत रहे हैं। अब आज आके देखत है तो हइये ना आया घरे, मुँह कमर में गए खोल के देखत है। का हो, ई 10-10, 11-11, 12 बजे बजे के तू जानत हुआ दोनों जने सो गया, और ओकरे बाद आई हमसे पूछबे कि कहाँ गई, हैं? अरे रोज उठावत रही ना, तो भैया खुदे आए हमका उठावत रहा नहीं। अब आज हइये ना आया घर ही में हो। कतौ लुकलुकात होइहैं, और का? इनका आदतियो जानत हो पहले से खराब या है। हाँ, बिना चार घरे पानी ना पी लेते, कहाँ उनके दाना हजम। दाना हजम होबे नहीं करे। और देखा था, लड़कियों को ना पता बा। ये सहुरवा से बोली थे, तू हमका चढ़वाई चाहते है। देखा था कहूँ आरी बगल के ओकी गए तना बाटी छुछुआ सबेरे। हाँ, जा, जाके देखा, उनका छुछुआ आदत छूटे ना। जा, हम दतोइन कर ली, तब फिर हम आवत है। कहो नीरज। हाँ भैया। का ते तोरे के, तोरे भौजी के यहाँ का? नहीं भैया, तो हम तो गए आवत है भैया घरे कहीं। तोरे घर ना आया है? नहीं। चला ठीक है, हम कहीं गए हैं यार, असल बात घर बाटी ना है ना। नहीं, आज ना आया यार, रोज आवत ही लेकिन। बतावा ले, वह दिन हम मुर्गा ले आए रहे, लहसुन मांगत रहे हैं, लेकिन दिहिस ना, लहसुन सब जाम जात बा, हैं? बतावा, ऐसा तो पतोह बाटी हमरे घरे के, हैं? बतावा, खराब हो जाए चले। बाबू। हाँ। काके खिया गए हूँ ना बा। निर्जस पूछत है, कहा था कि हमरे खिया आइन ना आया। ओकरे बाद फिर बड़की काकी खिया गए, हूँ ना बाटी। हूँ ना बा। कतौ ना आया। हमरे ख्याल से काल जानत हुआ जौन हमहू कुछ बोल दीन है, तोहू कुछ बोल देहा हा, उ जानत हुआ चली गए। कहाँ चली गए? अरे, कतौ भाग गए, ओका पता लगावा अपने ससुरारी में फोन कई के। और रिश्तेदारी में और पता कइ लिया, काहे जुग जमाना बहुत खराब है बेटवा। अरे, तब इतना ना हो गया कि चार बात के बोल दे तो ला उठाओ लुगरी, चल बुजरी, वह निहा दिया है। अरे, तो अब ओका जानत बाटे कि जानत हुआ भगनी है ये बा। सब कुछ जानत बाटे, ओकरे बावजूदो जानत हुआ, अब कौन भरोसा करबे? चला ठीक है, हम फोन लगा के पता कर। फोन लगा के हाँ पता करा, न जानत हुआ जुग जमाना बहुत खराब है। हाँ प्रेम, नमस्ते भैया, नमस्ते। का हाल चाल है हो? ठीक है, यूँ सब घरे सब ठीक ठाक है, कुशल मंगल तो है ना? कहा थे का तोहे दीदी के यहाँ का हो? ना गए हाँ? नाही, असल बात रही, हम चल देख लेते हैं, कतौ आरी बगल कहीं जान गौन हम कहे लावा पूछ ली, उसे हालो चाल मिल जाए। हाँ, ठीक है भैया, बस ये जानकारी लेके रहना है। हाँ, रखा। हेलो, जय राम साढ़ू भैया। और का हाल चाल है भैया? कैसे यहाँ साढ़ू आए हमरे भले यहाँ? चल ननकोआ, ठीक है। नहीं, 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 सब ठीक है, चाहिए हो। हम तो सोचा थे सब लोग आराम से कमा खा, ठीक है। एक ही बात पूछो रहे यार। हाँ, नहीं, हमरे आर्यन कम गया है का? ना गया है? नहीं, एक दिन असल बात चर्चा उठा रही हो कि जवैया ही बहनी खिया, तो हम कहे का पता मूड़ घूम गए हो, चलिन गए हो, हम मौका पे कामे बूते पर रहे हो। चला ठीक है, मान ला कहीं जान जाती न होत होए तो जैसे पहुँचे उतने सूचना देहा जरूर है। ठीक, ठीक भैया, जय राम, जय राम भैया। अरे, तो ससुर जी फोन आई है। हेलो। हेलो। हाँ बाबू, नमस्ते। अरे खुश रह बेटवा, का भा बेटवा, कुछ पता लाग बेटी के? तो उसी के बताए दे थी, सब अफवाह फैलाए दे यहाँ सब केहू। अरे अबे बेटौना, ये बतावा ताई जीजा फोन करे रहे ने। बिट्टी लापता है सकल संझे से। नाही, नाही, यहीं देखा कतो अरिया बगलिया होइहैं, लेकिन मिलत ना, ना हेरत तो है बाबू कब्बई से, तो हम कहे लावा प्रेम के लगे फोन कई पता कर ली कि हम का पता वहीं होए। तो अहाँ हियाँ ना, मतलब प्रेम गए हियाँ ना बाटे, तो हम कहे कौनो बात ना, चला मिलिहैं कहूँ गए अहाँ ना आए। अरे ए मेहमान। का भा? तनी छोटकी बुआ खिया पता कर लेता बेटवा, तब की मिलवा काहे नहीं, ढेमा का कहत रहे, जवैया ही बुआ खिया, जवैया ही बुआ खिया। कौनो मौका नहीं लाग बेटवा, जाए के देख पता कर बेटवा, कई जान हुआ ही ना पड़ी हुआ गदेला लइके बेटवा। हम तो जब से सुने ही बेटवा, हमार जान ला जीव अजीरन है, जान ला बहुत परेशान है बेटवा। तोका सबका कही थे ऐसे प्यार से सम्मान से खा पिया, लेकिन गजब लड़ाई झगड़ा कई लेता तू सब जने। लड़ाई झगड़ा बाबू कुछ नहीं भा है। अब देखा था जहाँ चार ठी बर्तन है, वहाँ टन पुन तो होबे करे, लेकिन अब इतना न होई चाही कि बतावा बिना बताए लड़किया छोटको एक लइके चली गया, बड़का बड़कवा का आदमी कहाँ अपने मन के घूमत है, बिना महतारी के लड़किया जनता है, बही पार भर हाथे ना है। तो पता कइले बेटवा, पता कइले बेटवा, हम तो जब से सुने बहुत परेशान है, का बताई। कहा तही का फोन नंबर उम्बर है का हुआ का? यहू नंबर बा। नाही बेटवा, नंबर तो ना होई, देखा पता करा। हमरे लोग इतना है ना, फिर जाई, चला जाई का डायरेक्ट है? डायरेक्ट पहुँचा बेटवा, पता करा देखा। अच्छा ठीक है, हम बाबू के लिया के जात है, ठीक है बाबू? ठीक है बेटवा। ठीक है, पलागी। खुश रहा बेटवा। अरे बहै पुरवइया लागै अंधाई, के समान कहेला ससुरे चली जाई। अच्छा, मतलब गदेला भा है ना तू, हियाँ घर में विपत पड़ी है, बैठ के गौनई गावत है, तोहार मेहरारू भागो तो समझ में आवत। अरे तब तोहरे मेहरारू मनसेधू म हम का करी, चली बैठ के शोक मनाई? शोक मनौबे करा, हम तो हियाँ छटपटात है, हियाँ बैठ के पचरा गावत है, जानत हो इनका कुछ ना आया है। तोहार मेहरारू मनसेधू मसला आटा, तू जाए के आपे हेरा, हम का करी? हेरे ना, हम फोन फाटे से कुल पता करे, कौनो रिश्तेदारी में बाटी ना। कतौ मिलती ना आया, हाँ? कतौ ना आया, न ससुरारी में आ, न सढ़ुआने में आ, एक जगह पता लागत ही है, बुढ़ऊ फोन के रहे ना। कहाँ है? कहन कि बुआ खिया जवैया रही। बुआ खिया? हाँ, और फोन नंबरो ना दे उनके सब, एक न कहो फोन करे न पाटक। अब कहा तहाँ जाके देख ले डायरेक्ट है। भाई मेहरारू हम आए, आप तोहार गरजो, फिर जनते है, कायदा कानून से चलाउक बा, जनते है भाई, प्रशासन टाइट ही है, अगर प्रशासन तो बहुत टाइट है। तो फंस जाबे, तो इससे अच्छा एक काम करा, चला, हमार कहा माना। हम आऊ चली? अब चले के परबे करे, मान ले बुआ हरे सुन से बोलबे मतलब है तू कि हम का नीक बेकार बोलिए तो कुछ सुनबे, समझबे, समझौबे तो। हाँ, कुछ तो मान ला सुनबे करब नीक बेकार, तो सही बात है। अब हम का हुआँ पइहैं, दू हलेरुआ पन होइहैं भाई हुआँ। तो ओकर नोच देइहैं हुआँ पइहैं अकेले तो। उहे चीज ये कहते ना, एक काम करे, चला ही लागेन। चला। केवाड़ा माड़ा बंद के है ना? हाँ, केवड़वा त बंद के है। चला फिर का करी, घर के रहबे ना, बस हम कहे ताला मार दी। बोक दे हो भैया। दिल खिलौना समझ के न खेलो मुझे, जिंदगी मेरी। अच्छा बुआ, तोरे खियाँ हमेशा आवत है ना सब? हमरा खियाँ दूसरा तीसरा दिन आवत है। हमरा खियाँ कबो के अउबे ना करते हैं। आ तोहरे खियाँ भल ना जातन दलद्र मनई खियाँ का खाइहैं, वो खाए नहीं जानतन। हाँ, ई सब जिन कहा उनका सबका खाए पिए का, बस उहे बजड़ी के भात, बथुई के सब कैता खात हैं। समोसा टिकिया के नाव ले ले जर जइहैं। तुहू तो हाथ दलद्र है। हम सबे दूसरे तीसरे दिन खाई थे जानत होता। आवत रहा था, तो बोलाई थे, "भैया चला ओकरा दूसरे तीसरे दिन खवा देते हैं।" बहुत बढ़िया है। का ये कौन मनई है तोहरा खियाँ, सब कब खाए हुए ना, ना का उन्हन? हम खाए गए, मैं बुआ के नहीं खिलावा खो। अब हम ना खाब, हम दू ठो खाबे करी था। तू खा ला बिटिया, ना पाऊ तू। तोहरा खियाँ ना आवा। हमरे बुआ इतनी अच्छी हैं, बताओ। तू खा ले, हम दे दे पैसा, अच्छा? ठीक है। जो खा तो खा ले, हम ज्यादा खाए नहीं, मुला बोला ली दो रोज खाए बरे। भले है। बाबू। अरे, अरे राम हो। पहुँच गया। अरे हे भैया, हे, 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 देख तो, देख तो, आए देखा, बुआ भतेजी देखा था। बाबू तो नहीं है। वो नहीं है ना, हमका लागत है ऐसे दुल्हनिया यार। अरे देखा कैसे का बा, गप्पा गप लीलत यहाँ। गोलगप्पा या और का बा? गोलगप्पा या? हाँ। अरे जैसे कबो आँखी ना देखे यहाँ। कहाँ खाए बहुते रहे घरा? अपने हियाँ? अरे और का? तबे तो देखा तो आधा जुटी है, कोनो टेंशन है ना, ना घरे से भाग के आए हैं, देख ले। गोलगप्पा खाए। हाँ, घरे से भाग के आए, मतलब कौनो इज्जत ही ना बा। अरे कौन इज्जत यह है? हैं, हाँ, देखत तो हा। चला ठीक है, आओ। चला। बुआ, हाँ, भाई। कहा रे मुला मजा आइ गया पानी फुल्की खाए में। अरे तबे तो तीसरे दिन ओका बोलाई था खाए बारे, ये फुल्की खाए बारे तीसरे दिन उ आवा था जौन आटे बहुत अच्छा रहन है। हाँ। ये बुआ, हाँ? हमरे बुढ़ऊ आइ गएन, हमरे गवहिया। का कब आइ गएन तो? अरे बताए ना ही उनका, बताऊ ताऊ जिन कि हियाँ आए हैं, ठीक है? चल, हम जाते ही घरे में, बताऊ जिन। और बुआ भले है? हाँ भैया, भले ही बन रहा हूँ। सब ठीक ठाक है, घर का हाल चाल ठीक है? घर परिवार तोहार सब सही है? हाँ, हाँ, सब भले हैं। हम कहे जाए, ढेर दिन हो गया बुआ के घूम गए, फोनो फाटक तोरे घर के नाने की फोन फाटक से हाल चाल मिल जाए। फोनवा चार्ज में ना लगावा रहन है, इसने लाग होया दो तीन रोज से चार्ज में ना नहीं, असल बात नंबर वही एक ना ने, अब सुनील हरे यहाँ कहो फोने सोन ना करते, मतलब ही ना रखा जाते, हम कहे चला डायरेक्ट आज घूम आई जाए। अच्छा चला ठीक है, चला बैठे पानी उनी पिए। आवा, चला। आवा। तू बैठे कहू। बैठा। बैठा बाबू। और? सब बढ़िया है, अपन सुनावा। जाई पानी उनी लेता ही। नहीं, राजा समझे, पानी वानी, पियास नहीं लागी है, गर्मी ना पड़त है। अच्छा, हाँ। तो आज बहुत दिन बाद चले। अब बहुत दिन के बाद का, वह दुल्हनिया सुने तोरे हियाँ आई गया है भाग के। हाँ, नहीं आई हम सब। हाँ, नहीं। का हमारा खेत दुल्हनिया है? अबे हम देखे यही ठैया गोलगप्पा वाला आए रहा हा, वही जानत हो, दुइनो जनी जानत हो, खूब भकोसत रही। हम देख ले, आँखी काजर दिन दिहाड़े काढ़त। दिहाड़े आँखी काजर काढ़ लेते हैं, ए, बताओ। आँखी काजर अब जिन निहारे, हम बता देता ही। हम देख ले, अब दुआरे बुला के बेइज्जत करी। बेइज्जती ना तो सब ऐसे कामा के है तू सभी। अरे कौन काम के है ये? और का, जब खर्चा पानी ना देबे, तब उरियावत रहबे, भैया देबे, कहाँ जाए? अरे के इनका भैया दे बा? अब इनसे पूछ ले। रात की आए बा भाग के हमारे को। हाँ, तो आधी रात की आए, हाँ, तो हमसे सब बताई, इनका कल दोपहरे, बुआ, सुन लो, पदे बोलू। हाँ, पदे अगर हमारी गलती हो तो बताओ। हम दोपहरे खाना खाए आए, खाना हमका ना दी, हमका कहीं 10,000 रुपया चाही। अब बतावा, इनका कौन जरूरत है, हमका न बताई है, इनसे न बताई है, कैसे बताई, कहा दी हमका जरूरत है, कहें तोका बताई। ये सब उनसे पूछू, इनके गलतियाँ कि हम इनके डायरेक्ट गलतियाँ देती है, बतावा। नहीं, अबे, एकर सब तो हम नहीं उनसे पूछे। हाँ, तो ले, अब हमार तो पकड़ लू। हम तो एकर नहीं पूछे, मगर वो, ये आए कौने कारण से, ये बात रही, तो एकर हमका तो नहीं पता रही भाई। अब बतावा, कौन प्लान ले बनाई कि छोटका बेटवा के लेके भागी आई? अच्छा, हम ओका चलता ही बोलावे। बोलावा उनका तब भाई, सामने जौन बात होए भाई, सामने नहीं हाँ, होए। ये होए, उनका लिया के जा भैया। सही कौन सा उराटा कि लुगरी उठा के भागा। जब देखा तब जानत हुआ भागिन रहा थी। हियाँ फोन नंबर ना बा, केहू बताइस हमका, आरिन बगल मनई बताइस, केहू बताइस कि वहीं जा, वहीं तोहका मिली है, ना तो हम फोनवो से पहुँच सकत रहे। अब फोनवो से बता दे, तू ना आया है, ये तो आ। कहाँ हेरबई करे? सामने झूठ बोलते नहीं, आप फोनवो में का बता देते, हियाँ आया। नहीं। तब हमका जैसे बताइस, अब हम वही हिसाब से जानत रहे, तो कहीं से हमका खर्चा पानी नहीं मिलत है, तो का करी हम? खर्चा पानी बतावा, 10-10 हजार रुपये के दिन के खर्चे रहे, 500-600 कमाए वाले मनई कहाँ से पूर करे भाई? अरे, वो कहा तो 1 रुपया नहीं देते, ले। 10,000 के बात ही छोड़ा। पूरी दिहाड़ी, हफ्ता के दिहाड़ी लाए के नहीं लगे भाठा तू गांजा भांग दारू पी के मस्त रहते, 1 रुपया ना देते हो का भाई? अब देख लिया, अब कुल मिला के हमरे ऊपर सब आवत है, जो इनसे पहले पूछ लिया, जब पावत होता है तो वापस घर छोड़ के जात ना। जितना पैसवा कमात हैं, सब जानत हो, लाई को नहीं के दे देत हैं, हमका 1 रुपया कहा तो ओका ना देते भाई, आज नहीं, हम जाना रे, गंदा गंदा धोती हम अपने घर धोती दे तो पहिनी से एकदम मलच मलच पहिने रहे, मुड़े पे से मुड़हरा परा रहा है। मुड़हरा हम पैसा माल ले ही देता है तो बोलावा। बोलावा उनका। हाँ, बोलाओ। हाँ, बोलावा, देखा भाई, खुदे सच्चाई सामने आई। बिट्टी, खोल के बोल, बताओ। हाँ बुआ, का भा? अरे तोहरे बुढ़ऊ, अरे हमार बाँस के यहाँ चल, ओकर बताओ कैसे कौन बात गया, निकल जल्दी। अरे हम ना जाबे, तू बतला ले। नहीं चलो बताई, इले तो चला, जौन होए तब। सुनता है? अरे सुनत तो है। सुनता कितनी राजनीति होती है? बहुत बड़ी राजनीति। सबके मिली भगत यह है। अरे मिली भगत है ये है। सबके मिली भगत यह है। देखा था, सूर्य करम आवत है। नहीं। चल तो बताई तो का। भगत है ये बा। उहे कहा थे। यह आई के हियाँ बैठी, हियाँ ससुरौतिन भाई, यहाँ बैठी। का भा? बता कैसे बात गया, का भा है? अब तू बतावा, अपने बुआ के बतावा, रतिया बताऊ ना, आई के हियाँ गोलगप्पा ठूसतिया, ये ना मिले तो का हुआ? का बताई बुआ? काल बेंची पैसा मांगे, हमका 10,000 रुपया चाहिए, दे ना रुपया। बतावा। तो 10,000 रुपया करबू का तू? अरे जरूरत रही तबे तो मांगे हैं। कौन जरूरत रही भाई तोका? ओका बताबू तो? केतना तोका 10,000 रुपया दे के था बारी? सीधी बात ये, हम इनके साथे रहब अब ना, हम दूसरे के। अब देखा। मतलब हियाँ तक बात पहुँच गई, वही 10,000 रुपया बरे आए। 10,000 रुपया बरे, इतनी बड़ी बात जानत हो, इतना बढ़ाए। मतलब हम कहत ही, जे हमार खर्चा उठाए, जे हमार दुख सुख देखे, समझे, हम ओका जानब कि इनका जानब? हम कहत है तोहार खर्चवा तो पता लागे के चाही कि खर्चवा केथम करबू तू। हम कहत है, ये जौन कहत यहाँ, हम विश्वास माना है, देखा, आज है ना, एक पदे सब फुफुआ ससुर रही, सास यही, हाँ। तो ससुरारी नहीं, चप्पल पहन के आई, हाँ। जूता लेके रोजी ना होता है हमका, इनके खर्चा की वजह से। आए, तू चिरकुट है, तो आप उहे चिरकुटप्पन देखौबे करबे। अच्छा, अच्छा, इतना आदत ना बढ़ावा। देख ले। तू मुँह है गलती आपन के, तो गलती तोहार सारी लागत गया है। और बिगड़त गया है, ओका बोलत गया तू। अब रात का ही बताओ, भाग गई, हम सुबेरे सोए के उठत है, हमका साले खटिए पे ना मिली, बेडे पे ना मिली। हाँ, ये का प्लान बनाई ले आए सबे? बतावा, इनका हम खर्चे ना पूर कर, के या तो खर्चवा पूर करता है? ओका बतावा ता। ओका बतावा। हाँ। के आते? ओका बतावा ना तो ओका भगवती करे हम खाल खींच ली। हाँ, बुलावा ओका। ओका बतावा। बुलावा, देखी कितना खर्चा पूर करता है। क्या मैं ना कटा देत क्या कुल? बुआ, तू इनका जानबू ना जैसा रहा है, बहुत गुण के। हम उनका जानता ही, मगर तू बतावा कौन आऊ देख हम कहा तई बतावा यार, तू ना दिखाए सामानवा के कैसे बा। हमार अगर कौनो गलती हो तो 100 जूता मारे, भले ससुरारी आए। का कमावे करत है? तो मजूरी करता हाँ, दिहाड़ी, ओ दिहाड़ी से खर्चा पूरा होत है, दुइ ठे लड़किया बच्चा, पढ़ाई लिखाई, हमार खर्चा, तब ये हमार खर्चा उठा लेइहैं। तब का करें, जात हुआ चलें डकैती करें? चाहे डकैती करे, चाहे ना, सारी जिंदगी ये चूल्हा रखाए यहाँ, ये ईंटा गारा, ये लेबर मिस्त्री काम करे यहाँ, का दुनिया देश परदेश जात है, जो ना बड़ा बड़ा पढ़ाई लिखाई कर रहा, नौकरी सौकरी करत है, सब यहाँ। दुनिया करत बा, जानत हो, दुनिया करत है। हम कहा था, ये कौन कलेक्टर भया है, कितनी पढ़े रहे भाई? का सब मेहरारुए नहीं कमाती, मनसेधू कमात है, मेहरारू के शौक से रखत है, लड़किया बच्चा घरे आराम से रहत ही। इना ना तोहरे घर छोड़ बर्तन ना रहा है। नहीं तोहरी की ना रहा है ना, तनिको बात हो जानत हो, फुर्रा सा पे भाग लिया। चला सारी रात हेरा। कुल मिलाए के हमका हेरे ओरे के जरूरत ना है ना, हमरे पीछे केउ परेशान जिन रहा, हम इनके रहबे न करबे, हम चाही थी दूसरे का। ऐसे कैसे जानत हुआ कहत यह कि ना रहबे? कोनो मजाक समझे है का? हाँ, अबे तक ना कहत रहे, अबे तक छुपी रही ही, अब खोल के कहत ही, हम इनके साथे गुजर ना है ना, हम इनके साथे रहे हुए ना। देख ले, तोहार भतीजी नहीं है बुआ। सुन ले इनका, इनका अब बोला, अब इनका फैसला का होए? हमरे तोहरे का फैसला होई ना, या तो इनके भाई बाप बोलाई, या तो फिर ओका बोलाओ पहले, मनई बोलावा, जे हो। भाई बाप का इनका कहते बोलावे। हमारे तोहार अर्जी बा, उनका अर्जी बा, जैसी हमार प्रेम है, तेमा भाई बाप का जरूरत। तो प्रेमिका जो ना होई, बोलावे ना। अच्छा, हाँ, बोलवावा। हम लोग का तो ओका बोलावे। हाँ, बोलवा। भाई। बोलावे। मोबाइल के ना ले ली। मोबाइल के नंबर तो जानती न होबू। हाँ, नंबर बतावा। नंबर जानी। हाँ, हमारा नंबर आज तक में जिंदगी में कहीं याद ना बा। अरे, और का? कहीं हम हो जवानी जानबे ना करी। ये कमाता है, तो लग जा, लग जा, किनारे बतला के आवा, बोलाई के जा। किनारे ना, हम तोर सामान में लगावत है। हाँ, लगावा। अबे तक डर रहा, अब डर रहा है ना। और का? ठीक है, तो का? शर्म लिहाज बा? शर्म लिहाज का रहे, बस ये सब दिन करे यहाँ तो उहे आए ना भाई। एमा महीन तो 30 होत ही, शुक्र मनावा कि मिल गई, ये ना होत कि इसमें मार मूर के भगा दे। ना, हाँ, हाँ, तोहका ना फंसाई, हम भले जाए, लेकिन तोहका फंसाई। हाँ, हमका ना फंसाओ तुम। फोन तो है, कोनो भरोसा रहा है? तोरे सामने फोन लगाई। तू लगावा, बुलावा। हाँ, वो आवे, बुलावा। देखी तोहार खर्चा, तोहे लड़के खर्चा हो देखा थे। वो बिजी यहाँ कान क्या है? एक दाना उठा लाग तो का दोबारा लगावा? सुन ले, जैसे मतलब बोलावत रहो, वैसने बोलाओ ना, तब वो ना करिए डर के मारा। सीधी सी बात ये है। नहीं हो, यही है, चाहे जैसे बोलाओ, वही है। हाँ, बुलावा। हेलो। हाँ, कहाँ हो? अरे, कहाँ ही यार, बस यही केसिंग दौड़त ही। कौने रहती यहाँ? ये तोरे बुआ गौना में ही यार, ये देखे और बहुत बढ़िया जगह आया है, जान ले। अबही तहार जरूरत है, अबही का अबही तू आवा बुआ अपने यहाँ। यार, तोका समझाए रहे, कोनो बात समझ नहीं आवत का तोका? रात में फोन करे रहो, ओकरे बाद अबही टिटिम्मा करे का? कोनो बउआल ना खड़ा होए के चाही, बता देते तोका साफ बात। अरे बउआल का, तू रात में कहा कि जौन अटे रात में हियाँ आउबू सब जनिहे, और ओकरे बाद में जौन अटे अब कहा कि रात में आरी बगल का तो रिश्तेदारी चली जाए, बुआ खिया आई, अब बुआ खिया बोलावे कहीं दिन में, तब तू दिनों में नौटंकी करता है। अब तू आवा चुपचाप, बस हम ना जानी कुछ। के के है? केहू ना, ना, हम अकेले ही ना। अच्छा, चला तब तो ठीक है। यहीं जहाँ बुआ के यहाँ पहली बार मिले रहे हैं। अच्छा, अच्छा। हाँ, यहीं आवा। चला ठीक है। हाँ, ठीक है। देखा था? कहे के अनुसार बुलाई। हाँ, ठीक है, हम तब तो अउबे करी। अरे बता दे तने बैठा है सब, हम तो केहू आए हो? अरे क्यों नहीं आए? के आए? लेकिन तू फंसावत है। फंसावत का भाई? वो तो हाँ, अब सब देखा है, कहा कि तू इतना दिन का करत है? बहुत आबे ता हम बहुत संकोचा नहीं, अब संकोचा अब ना देखत है, देखावत है ना। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। देखत ये है, देखत ये अपने भतीजिन के कैसे गुल खेलती हैं। सब देख ले, देख ले, इनके सहुरवे जात हुआ। रात से बुलाए ले हैं, ये बैठा गोलगप्पा खियावत हैं। हाँ। बहुत नीक करम के यहाँ नहीं। अच्छा, हमरे बुआ कुछ कहा जी ना, बात बता देते हैं। भले हैं। ऐसे काफी आदमी आए यहाँ दुआरे। व्यापारी व्यापारी हैं का ऐसे? व्यापारी है? व्यापारी लागत है, रिश्तेदार है। अरे, हमके भैंसे कोरावत या वो चर्चा करे रहू ना, जब आवा रहे 1.5 महीना पहले, कहू बेचबे जब कोरावे लागे, वो नजदीक आए तो। और अच्छा, शायद इनका चेहरा थोड़ा परिचित लागत है हमके। तोरे मोबाइल में देखे रहे शायद। हाँ, हाँ, हमरा मोबाइल के है नहीं? चिन्हबे ना करता तू, तो 10 दाँव बताई थी। के है, पहले ही बतावा। ए हमार आशिक है। ये नहीं है ना, मतलब वकील है। हाँ। बिना पेशे से वकील है, बतावा का काम है? बस पेशे सही है, लेकिन तू अंदर से ना है, मतलब नेचर तो है वकील की ना है बा। नियत खराब है। देख रहे ना, कौन नियत खराब है? अरे और का? कौन नियत खराब है? कहो दूसरे घर खराब करबे। का खराब कर दे हम? अरे और का? दूसरे घर बनाई थे हम, खराब नहीं करी थे। अच्छा, और बिगाड़बो करता है, कितना कहा था? कहीं बिगाड़ा भाई? अरे, अरे बिगाड़ा चाहे बनवा चाहे, बिगाड़ा है मौके पे। अगर हमहिन सबे ना रही, पता ना कितना घर खराब होइ जाए। और का? मतलब तू अपने हिसाब से बहुत नीक बतावत है। बतावा काम का बा? काम ये है, ये बतावा इनका, मतलब इनसे तू प्रेम करत है? के कहत रहा? के कहत रहा? अरे पूछा नहीं से। यार, तोहरे मुँह ना कहत यहाँ। हाँ? का उनके कहे होइए का? अरे उनके कहे, कहे ना होइए भैया, जब हमका छोड़ के, पहले तू शांत रहा। हाँ। तू शांत रहा, हमका बतलाए दे। अरे पूछे देखी तोहार कितना ये, हाँ। तोहार सथवा देत हैं, कहो, तू इनका लायक रहबे? कौन जरूरत है? कौन जरूरत है? उनके उम्र देखा, हमार उम्र देखा। अबे हमार पढ़ाई चलती है, अबे ज्यादा दिन नहीं भा, हम सरकारी वकील भए। ठीक है, दुनिया के मेहरारू जनता यहाँ, दुनिया को लगावे बरे तैयार यहाँ, फंसावे बरे। कहो, जौन तू इतना दिन चुप रहा, बोला जिन। अरे मेहरारू, हम 52 केस रोज देखत है, 10 साल हो गया जब से पढ़ाई करता ही, 52 केस देखत है। काम बना ठना देखिए, फंसाव शुरू करिए। देखो। ठीक है? अच्छा, ये बतावा, जौन तू हमसे इतना दिन से बोलत बतलात रहे, जौन सब कहत रहे, जौन पैसो वैसो मांगत रहे इनसे, सब ले जा, ले जा, तोहका देत रहे हैं, तो पढ़ाई लिखाई करे बरे, अब वो सब झूठ होई गए? देखे? कौन सबूत है तोरे पास भाई? कौन सबूत है तू हमका पैसा दे इतना यार? तो ना जानत रहे तू, जो ना गिरगिट की तरह रंग बदल देबे। कौन गिरगिट? कौन सबूत है तेरे पास? हमका छोड़े ना बताई है, रात कहीं भाग के भैया, तोहार मेहरारू है, तू देखा काका, तोहार का लागे? पतोह है। अरे पतोह है हमार। हाँ, तो जा तू, हमका के बेर फंसाया भाई? तोहका हम फंसाए नहीं, तोहका फंसवाए। ये फंसवाए, हाँ। अरे हमका का पता, हम तो ये तो कहीं कि कौनो केस है, हम केस के सिलसिले से आए भाई, हमरे पास 52 फोन आवता, हम तो सोचब कि हमारा केस अटे आवता है, लावा करबे। लेकिन फोन में तो भाई जौन हिसाब बच्चा बतलाने है, लेकिन इस का करी, बतलाए परत है। हाँ। नहीं, केसिया हमरे बजा दूसर के ले। वही साल बतलाए पड़त है। जौन इतना दिन से हमसे बातचीत करे, उ सब जौन अटे झूठ रही। देखा, केहू हमसकल होए हमार, तू आपन पहले कंफ्यूजन हटा दे। हमसकल ना होए, तू ही नहीं है भाई। फंसावे कोशिश ना करा। जहाँ फंसाई के दाम आवत बा ना, हुआँ देख लिया इनके, ये वकील है। नहीं, मतलब तू इनका बैपरबे ना? बैपरब ना, हमको इनका जानबे नहीं करी। हम बिल्कुल जानबे नहीं करी। तो ठीक है, हमहू ना जाने, जहाँ जिस बात आएगी ना, हाँ। तो हम अबे तक देखा जानत तो रहे ना इनके अंदर का बा। हाँ। लेकिन इतना इतना करत यहाँ, हाँ। हमका पता रहन ना है। नहीं। अब जान गया ही, ठीक है, अपने बुआ के यहाँ आए हैं, इनके बुआ देख ले, सब जान ले, इनका ही अब छोड़, हमका मेहरारू कमी ना है बाबा। अरे और का करे अब? ऐसा मेहरारू हमका जरूरत ना है बा, सीधी बात ये है। अब बतावा दुल्हन, अब का कहत गया तू? ये नहीं चलतन सब माँ इज्जत जोना नीलाम भय, ये नहीं का अरे भैया, के हू तू हमरे ऊपर जोन इतना बड़ा कलंक लगा? हम कहा तो ये अगर कह दे, हाँ, तोहका बैपरब, हमका मारत होए, गरियावत होए, हमरे सामने बात होए, तो हम इनका हम ही बतलात रहे ने, हमसे जोना रुपया मांग मांग उकरत रहे, हम ही बरे रुपया तोसे 10,000 मांगत रहे, हम इनका रुपया ना देन, तो अपने बात से बदल गए होए। यही मेरे कुटाई कुकरी कसम खाए काम बा, हमसे बात करे हैं। अब देखा इनका ई हाल बा, 10,000 रुपया मांगत रही, वही बरे इतनी नौटंकी भई, और भाग के आई। कौन नौटंकी? के नौटंकी? के नौटंकी? कंपनी के नाम बताओ, के नौटंकी? नौटंकी या कौनो तमाशा ना होता है, जौन तमाशा नौटंकी होता है, यह होत बाटे कि ये कहे कि हम केहू का और चाहे थी, केहू से प्रेम करे थी, तोहरे साथे ना रहब। हाँ, फर्जी तमाशा लगा हमरे साथे ना रहिए, का हमारे केसिया लड़बे, इहो केसिया हमारे थमबे? हाँ, थामा भाई, 10,000 रुपया तो जिता दे, जे ज्यादा पैसा दे, जितउबे हम। अच्छा। अगर तोरे पास पैसा हो, तू हमका दे, हम तोहार केस लड़बे। पैसा ना, तू चप्पल मारे वाला काम करे हा, वकील होबे तू अपने बरे, हमरे बरे ना, हमसे तू रुपया ऐंठे, हमसे तू इतना बोले बतलाने, जौन कहे सब जौन अब भुलाई गया हो। भाग ले इनके बुआ। ये मेहरारू है, शर्म नहीं लाता, देखा? देख लिया। सीनियर है, इनके बात से कलंक लगा दिया, शर्म के मारा चली गई बेचारे। शर्म के मारा ना, उनके छिछनी आ के खांसी आवता, तबीयत ना सही है। तबीयत उनके सब सही है, तो है झोटाई पकड़ के उन्हें चाहे मारे वाला ना, जो जौन करम करे है ना, ये करम दुनिया में तोहरी के मेरा तुम जानते, एक आके ठी हुई है बस, और तो ना हुई है। ये जमाना में बताऊं तो। अब जानबा ना करता तो उठ के यहाँ भलवन से चला जा। आज के बाद कबो जिंदगी में मेरे दुआरे हम जात ही, ठीक है, जात ही। हाँ। लेकिन कोनो केस वाली मामला है बताया तो हम लड़बे तोहरे खिलाफ। वो तो होए अब। हमार जिंदगी बर्बाद करके आए हैं, केस लड़ा सुबह। बतावा ले। ई हाल बा। जिंदगी बर्बाद करे है ना, तोहरे मोट मोट चूड़ा चलिए। बतावा, अब काहे तकलीफ होती है दुल्हन? तकलीफ? हैं? तब तो बहुत जानत हुआ। हमरे साथ इतना बड़ा खेल करे थे, जिंदगी में भोगिया, रड़ुए रह गए। तोहार गलतिया, सारी तोहार गलतिया। कुछ ना बाबू, हाँ। गलती होई गई, होई गई, अब हम चलब घरे। काहे का? अपने घरे। कवन घर? ना, ना, अब। चलबे अपने घरे। लेकिन अब इनका समझावा। अबे तक ये कहत रहे इनका ना रहे, रहबे साथे, लेकिन हम ना रहब इनके साथे बाबू। तो का अगर बनावे खावे के दिक्कत होती है। जब हमारे पूरी गलती है, हमारे करी है, तो तोका सबे का कही, का इनका समझाई? नहीं बुआ, अब इनका सबका समझाओ, अब ऐसे गलती हम ना करबे, हमका लिया जाए। तो ना समझा पाऊ। एक बार होई के, दुई बार होई के, तू ये बार बार कह सकत तू, कौन तो विश्वास अब हमका ना बाटे। तोरो विश्वास हो हमारा ना है ना विश्वास भाई। चला बाबू, हमसे अब जरूरत ना है। रिश्तेदार माल पानी डाल दू, जो ना सब रिश्ता में है तो बेकार कइ दू तू, हम कौन मुँह देखाई हम, बताओ। एक दाएँ बुआ, हमरे सवेरे चाय नसीब ना भा बुआ। बासिन इनके मोहे चक्कर में। हम कहे हमरे खियत भाग छाड़ के गए हैं, कतो कटे मरे, एक जिम्मेदारी हमारे होए। हैं? कुछ ना जान तो उन्हन के गलती नहीं बा। इनके से गलती नहीं बा, गलती तोहार कुल ही है, सरीसर तोहार गलती बाटे। ठीक है, हम सोए जात ही, अब जैसे होए अपन जय दिन मन कहे रखे रहू। हमहू से ना मतलब बा। जब इनका राय, उनका नेत ना सही बा, तो हमहू से ना मतलब बा। कहते ना, कहते ना मनई, जे आधी रोटी छोड़ के एक पर दौड़त ना, ओका एक्को हाथे ना आवत। अब वही पे आ गया। जा रे बेटुआ। हाँ। मान ले अब एनहू कहत यहाँ हमहू से ना मतलब है। अब उ कहत यहाँ भियान कतो मान ले भाग गए, कट गए, मर गए, फांसी लगाए ले, तो जानत हुआ सब यार रुपवा जानत हुआ अपने ऊपर आए, अब काटे हुए जेल। हाँ? जाने, अब जौन होई गे, होई गे, मान ला नीक करी, बेकार करी, चला ठीक है, जौन करी, लेकिन अब तो समझ में इनके आवत बा। कसम खाइए, गंगा उठाइए पीने कि ये बुबाड़ा ऐसे न करब। पूछा इनसे। हाँ। हाँ। खाबू कसम? हाँ। चला ठीक है, ठीक है, लास्ट गलती या, यहाँ देखा, छेमी भर के लड़कियाँ देखा, हाँ, छोड़ के देखा, छोड़ के ओका बतावा भाग ली रात में। ऐसे नहीं लेके यहाँ, यहाँ रात की ऐसे नहीं सोआ है। इतनी ठंडी। स्वेटर उटर पहने रहे ने। बतावा, चला घरे। हाँ, चला। तोरे बिना क्यों चाय पानी ना करे यार, चला, उठा, तैयार हो, निकला। चला। आवा। अब इस काम कबो भूल के जिन करू दुल्हन। हाँ, ठीक है। हाँ। बुआ जात। चला। आओ भैया, बैठ। आगे बैठा, आगे, आगे बैठा। और आगे हुआ। कैसे चले हुए बाबू सबको? कैसे चले गया? तू बैठा बाबू हो। हाँ। तू 10-20 तो लेहन हो गया। तू टेम्पू से आ जाता बात है। हाँ, हाँ, अब तो मान ले मेहरारू पाइन गया है ना। अरे तो अब तो हम टेम्पू पकड़ ही ले। तू तो बाबू है, फिर बुरा मान जाता, कौन बात, अब का करबे, एक साइकिल का पाँच पाँच जने चलबे, फिर ले तू ही चला जा, हम ही दू जने चलावत है टेम्पू से। नहीं ले, तू दोनों जने चला, हाँ। हम आपे टेम्पू से चला। टेम्पू से आब, हम तो हाँ। कहूँगा रोडवा से आगे ले आए लेबे। हाँ, ठीक है, हम आपे टेम्पू पकड़ लेबे। ठीक है। और जानत हो, चल, दुल्हन तू आवा। चलता है। हाँ, तो चला। एक दाई गलती होई तो होई, बार बार गलती जिन करू, अच्छा? हाँ, कायदे से रहो भाई, जा।